जब से वह सब जने अलगे हुए के बात कइ दिहिन है, तब से ऐसे ये बैठा है, न कहूँ कुछ करे जात कामे बूत, आ न जौन हवे खाना पीना खात है। हाँ, नहीं तो कबले ऐसे ये बैठा रहिहैं, बीमार पड़ जइहैं, बीमार। ए जी, कबले ऐसे बैठा रहिहा? चला खाए पी लिया चले। हाँ, घास नहीं हवे, जा घसिया काटी लाओ जाए के। ऐसे बैठे कबले काम चली, बताई दिया हमका। एक बात बताई दे मोटकी, कैसे जौन है ये सब यह मेर बात कह सकत हैं अलगे हुए के आए? इनके सबके वजह से हम कतना ओकरेन कि ये सब खुश रहें, अपन ओकरें, जौन हवे इनका सबका कौनो परेशानी ना हुए। अब आज ये सब अलगे हुए के बात करत हैं। अरे हम इनसे सबसे खर्चा बर्चा तो नहीं मांगित है कि हमका खर्चा बर्चा दियो, लाए के पैसा हमका दियो। हम तो यह कहेन कि अपने अपने मेहरारू का सब जने लाए के दीन करो पैसा वैसा, हमका नाहीं चाही, बस अब एकमा रहे, यह हम चाहत रहेन ना। ए जी, एक तरफ तू ई कहत हो कि हम उनका सबका खुश देखा चाहित है, और दूसरी तरफ तुम ई कहत हो कि कैसे अलगे हुअत हैं। तो एक बात बताई दी, कौन मेर तुम बात करत हो? जौन है, अगर उनका सबका हमें सबके साथे ना खुशी मिलत हुए, वो अपने परिवार के साथे रहा चाहत हुए, वही में खुश रहा चाहत हुए, जब उनका तुम खुश देखा चाहत हो, तो जाए नाहीं देते, अलगे होइ जाए दियो। काहे के इतना परेशान हो तुम? कम से कम इहाँ रहिहैं, अपन ओकरिहैं, निगाहे के सामने रहत जइहैं, वही खाली मझिले नाहीं रहिहैं। और तो छोटकी तो यहीं रहे, निगाहे के सामने रहिहैं आपन। काहे के इतना परेशान हुअत हो? दोनों जने खातिर भैया भौजी हमरे कुल त्याग दिहिन आपन। हाँ, नाहीं तो आपन खुद का औलाद नहीं ओकरिन। अब आज ये सब जने अलगे हुए के बात करत हैं। का करी मोटकी, बचपना से इनका सबका देखत है, पालत पोसत ओकरत, खवावत पियावत, पढ़ावत लिखावत ओकरत चला आयन। हम कैसे अपने आँखी के सामने इनका सबका अलगे हुअत देख लेई, बताई दियो। हमार जौन है नहीं मन कहत है कि अलगे हुअत जाए, हमरे कुछ समझन में नहीं आवत है कि कौन मेर रोकी इनका सबका, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। अच्छा जी, चलो, पहले खाए लियो, चलो खाना दे कर, नहीं ऐसे तुम चिंता में बैठी रहिहो और बीमार होइ जइहो। हाँ, नहीं तो जौन है, तू अपना परेशान होबो, साथे साथे हमहू का सबका परेशान करबो। चलो जी, खाए पी लियो चल के, आ ज्यादा सोचो करो ना, जाए दियो जी का, जहाँ जात हैं जाए दियो, का करबो अब, कतना तो रोकेन करेन, लेकिन जब नहीं मानत जात है तो का कीन जाए सकत है। चलो ई हमहिन जाइत है, इनसे दूनो जने से बात करित है। इनका दू जने का बात सच्चाई बताओ, बहुत जरूरी होइ गए है। भले भैया भौजी मिनहा करे हमें कि का कुल न बतावत जाए, लेकिन अब बताओ, बहुत जरूरी है। हे नहीं तो हम अपने भैया भौजी का अतना तकलीफ में तो नहीं देख सकित हवे। इन्हें सबका बस का है जौन इतना तकलीफ में इन्हें सबका छोड़ सकत है। हमरे बस के नाहीं है कि हम अपने भैया भौजी चली तकलीफ में छोड़ दिए चल के। हाँ, नहीं तो। जा मोटकी, तू खाइ लियो जाई के। का तुम खायु है मोटका? आय, खनवा धसे बताई दियो। खनवा एक ककरो मुँह में जाए मोटका, बताई दियो। तू खुदे बताई दियो मोटका, तू खाइ लेबू खनवा? आय, बताई दियो हमका तुम, जौन है, अपन बचपन से इनका सबका पाले पोसे, इन्हें सबके वजह से एको लड़िका नहीं अपने हो आयु कि जौन है हमरे को लड़िके ना हुए। अपन यही दोनों जने हमार बेटवा हैं। अब आज घरी ये सब यह मेर करत हैं, तुमका नहीं तकलीफ हुआ तो होई? हे जी, तकलीफ हुआ तो काहे के नाई है, लेकिन जौन हवे रिश्ता कुछ थोड़ा बदल जाई। वो हमार बेटवा नहीं आए, हमार बेटवा होते जगह अलगे होते, तो हमका सबका अलगे करे के पड़त ना। कौनो ई तो कुछ थोड़ा बांध के राखे रहा जात को का, आ जबरदस्ती कौनो रिश्ता नहीं रखा जात है। जनते हो तुम, जौन रिश्ता प्यार से निभाई जाए, वही निभावे के चाही। जाने दूर होइ जइहें के जाने और अपने सब मऊ रहे। चलो ई खाए पी लियो चल के, आ इतना ना सोचो, हम उतना ना सोचित है, जाने तकलीफ तो होबे करत है कि यही हाथे से इन्हें सबका पाल पोस के बड़ा करे ना, सब अलगे अलगे होत हैं। उ पता नहीं कौन बात होइ गई, जौन अलगे अलगे होत जात हैं। चलो ई। मलकिन, अबहीं ले तो तुम अलगे नहीं हुआ चाहत रह्यू, आ जैसे मझिलके भौजी के सुनी अलगे हुआत हैं, तैसे तुम्हरे मन मा काहे का आइ गया अलगे हुए के, बताई दियो। हाँ, हमका पता रहा तुम यह हमसे पूछिहो। आ जौन हम मझिलकू होत है अलगे, वो तो ना पूछना है मझिलकी जिज्जी से काहे अलगे हुआ चाहत हो, काहे को करत हो? हैं? तुमका का पता है? अपन खेत है, खेत बोइहो, जोतिहो करिहो अपन, और वहाँ से अनाज पानी होइ जावा करी, और 20-30 हजार रुपया और अपने बचत में आई जावा करी, समझियो? आ चुपाई मार के अलगे होइन लिहा, अब बताए दीत हवे, है नाही तो। हे भैया, हे भौजी, यह मेर ना करत जाओ, अलगे ना हुअत जाओ, घर ना तूरो, घर बर्बाद होइ जाई भौजी। काहे बच्ची, तोहे अपने घर के नाई पड़ी है, तोहे हमरे घर के बचावे में काहे बहुत ज्यादा तू पड़ी है? वही बताई दियो, काहे के ना अलगे होई? तुम आपन घर देखो जाए, संभारो जाए, तुम्हार जौन घर बर्बाद हुआ तो हियाँ बैठी है, जानियो, हमार ना देखो आई के तुम, हमार घर बर्बाद नाई होई, अब आबाद होइ जाई, आबाद। हम जानित है भौजी, हमका बीच में नाई बोले के चाही, लेकिन हमका बहुत मजबूरी में बोले के परत है, ठीक है? जौन तुम पंचे करतू हो ना, यह मेर को करबो ना करे। हमका पता बा बच्ची, है, वो करे खातिर आई। बस भौजी, बस करो, तुम बहुत बोल लिहो, आ हम बहुत सुन लिहन। खाए खातिर केउ नाई मरा बाटे, समझो? खाए खातिर तुमहिन सब जनी मरी रहती है। आ जौन अलगे हुअत हो, ओकरे पहिले यह जान लियो कि जौन हमर भैया भौजी बड़के का करिन इनके सबके लिए, वह तो पहिले जान लियो। का कइ दिहिन है, बताई दियो हमका, हैं? का कइ दिहिन है? सभे अपन बड़ा भाई रहे, फर्ज निभाहिन, इनका सबका हिस्सा बोआवत जोतत रहे, तो चार अच्छे पढ़ाई लिखाई दिहिन, तो वहन कौनो एहसान नहीं कइ दिहिन, ठीक? और तो कुछो नहीं कइ दिहिन हमें, बता दियो का कइ दिहिन है? तो आज तो सबका हम बताइन दे कि का करिन है भैया भौजी, जाने कसम दिहे रहे कि न बतायो कब्बो तो सबका जौन हो सच्चाई न पता चले, लेकिन अब जरूरी होइ गया है सच्चाई जान लिया जाओ, के बदिया जाओ अलगे हो, चाहे मन कहे तोहार पंचन के तौन करो, समझो? भैया हमरे भौजी हमरे पता है तो तुमका का कइ दिहिन है। ये छोटकौनो भैया जौन हमरे 4 साल के रहे तब अम्मा खतम होइ गई रहे, 4 साल के ये रहे, आ 5 साल के मझिलकू भैया रहे, जानियो। आ भौजी आई है तौन इनका सबका अपन लड़िका खान पालिन पोसिन बड़ा करिन है, समझे? रात रात उठी उठी इनका सबका खाना पानी कुल चीजिया करती रही। खाना गरीबी इतना रहा, काम धाम को नहीं करत रहा हवे, पैसा कौड़ी दिक्कत रहा, तौन भैया भौजी रात में खाना ना खाए, एक जून खाना खाए, एक जून ना खात रहे। इनके दू जने खातिर बचाए के धई दियात रहे, जानियो कि अपन भुखइहा खइहा तो खाए पी लियत जइहा जौन हवे। आ तुम पूछत हो का कइ दिहिन हवे? एक बात और सुन लियो, जब तुमका सबका लागत हुआ कि बड़की भौजी के हमें लड़िके वड़िके नहीं भए हैं, तो लड़िके पैदा नहीं करिन, पैदा नहीं करिन नहीं दुई जने खातिर। भौजी हमार कहि दी भैया से कि यही दुई हमार बेटवा आए, ये दुई हमार लड़िका आए, कौनो जरूरी नहीं कि अपने कोखे पैदा करी तब उ हुए, जानी? अब आज घड़ी जौन हवे सब का कइ दिहिन हवे, अतना बड़ा त्याग के कइ दी, बताई दियो हमका। ई का कहत ह बहिनी? भैया भौजी हमार सबका एतना करिन ओ करिन हवे, कहिया हमका सबका पता नहीं चलई दिहिन, जौन हवे कि हम तो जानेन कि भौजी के लड़के उड़के होबे नहीं करत हैं। हाँ, तो बड़ा बड़कवा रहे, कइ दिहिन है, तो कौनो एहसान नहीं कइ दिहिन है। अच्छा, जा हियाँ से, हमका नहीं एक मारा है कहवे, समझे? बड़ा बड़कवा रहे, इनका सबका हिस्सा हंसिया जोतत बोत रहे, तो एतना बड़ा एहसान नहीं कइ दिहिन है, यह जाने रहे हो आपन। है नहीं तो आई है भड़कावे हियाँ। आ लड़का काहे के मिनाह करे रहा, काहे के लड़का ना पैदा करो? के मिनाह करी से रहे कि बूढ़ा कहि के मरी रहे उनसे कि लड़का ना पैदा करो, हमें लड़कन का अपन लड़का समझियो। जा, तोरे मेहरारू के तोरे मुँहे लागब बेकार है, जाओ, हुआ जाए लगे, हमका का करे का है? जौन सच्चाई रहे तौन बताए दिहन है, जौन मन कहे तौन करे आपन तो पंचे। तो डाइन है तना जानते रहन, लेकिन इतना डाइन ही नहीं जानत रहन। सोच लिया बहिनी, इनका यहू पर नहीं इतना वो आवत है कि हाँ देखो सब कतना हमरे सबके ताई करिन हवे। आज घड़ी वही सब इनके सबका पढ़ाई लिखाई न ते लायक न बनाए होते, तो कमात होते तो देखित बड़ी जौन है पैसा वाली भई बाटी जौन आज घड़ी तो पंचे। अब मुँह लटकाए ना बैठा रहो, अपन जौन है चलो हिस्सा बटाओ चली के, समझो? जौन सब सामान हो तौन अपन बटवाओ चली के। अब जो यक्कह दाईं तुम्हरे मुँहा से ना अलगे हुए के नाव निकरा जा, जान लिहे तो जबान पकड़ के खींच लिया, अब बताए दीत है। हरामजादी कहूँ का, एतना एतना हमार भाई भौजाई हमरे सबके लिए करिस है, अब आज हम सब करे लायक भयन है उनका सबके, तो चली अलगे होइ जाई बाँट के। आए तुम पंचे मलगुब्बा मारो, दलिद्दरिन कहूँ का। एक बात कान खोल के सुन लिहो, अबहीं ले बहुत तुमका मानत रहन, बहुत तुम्हारो करत रहन है, लेकिन अगर यह जगह तो हमार बतिया न मनिहो ना, तो लात मार के तुमका यहाँ से भगाई देबे, बताए दीत है। चली जी अपने नैहरे, वहीं रहिहो जाए के फिर, है नहीं तो। अरे दादा रे दादा, अरे बहिनी कुछ ना बोलबे नहीं तो नैहरे पठाई दे, नैहरे कहाँ जाब रहब जाए के, माई है ये नहीं भौजइये हमका रहे दिया है, दुई जनी है एकदम कंटाइन ऐसे हैं, है नहीं तो। मलकिन कपड़ा लत्ता उठाए कुल धइ लिहा आपन, अच्छा, जौन ले चले के होई, काल सबेरे निकरे का है, आज रात और हियाँ आपन सोई लियो, बिहान सबेरे निकरि चला जाई। ए भैया, भैया, ए भैया, ना जाता ना बनाई। अरे बहिनी, देखत ह रोज रोज के झगड़ा से जू भी गए, अलगी अलगा होइ जाई, ज्यादा ठीक रहे, जानेउ। आपन देखबे करत ह तुम्हरे मझिलकी भौजी केतना टहल करे के परी जात है अकेले कुल घर के। हैं, नहीं तो छोटकी कुछ करे नहीं चाहत है, बड़की भौजी हैं तो अपन बाहर बाहर करा चाहत हैं, घर मा करे नहीं चाहत है तो कैसे जौन होए। गई कुछ कान भरे आई हुई हैं इनके, अतने उससे मनावर है इनका अलगे हुए के, आ कुछ न कुछ कान भरे जरूर आई गई हुई हैं, हाँ नहीं तो। ठीक है भैया, जावा चाहत है जाओ, लेकिन ई ना कहा कि भौजी कौनो काम नहीं करती। बहरवा काम तुहे सबका का देखाता है, जौन हवे सुबेरे सब जने सूट बूट पहन के आपन निकल ले आता है, भैया खेते चला जाता है, उन्हों का जौन है हर हर कहूँ आवे जाए कहीं जात है, सगरी टहल भैया भौजिन बड़की करत है बहरवा के। अब आज तक का भौजी भैया तुहे सबके खातिर कुछ करबे नहीं भए, कहो भैया जौन यह मेर तो पंचे करता है, हैं? कम से कम इतना तो तुहे लिहाज करहिन का रहा बड़के भैया के कि तुम तो अलगे हुए के बात ना करते, छोटकौना मान लियो कहते तो तुम ओका मिनहा करते समझौते। अरे बच्ची, का लिहाज नहीं करी थे भैया भौजी का, लेकिन अब अच्छा हमारा परिवार है, यहू का हमका देखे के सुख दुख जौन है। आज घरी अपन भैया के काज औलाद होते, तो जौन हवे अपन भैया आरामे से रहते करते। अब भाई भाई एकमा को थोड़ो रह पावत हैं, जौन है, नहीं अब उनके लड़के पड़के भए, तो का हम पंचे का कह सकित है, बताई दियो। नहीं आज घरी उनहू के बेटवा हुआ, चाहे बिटिया हुआ, तो साथे रहत, अपन उनका सेवा पानी करत। अब हम सब कुछ थोड़ो कह पउबे एतना जौन है। भैया, सही कहत ह तू पंचे, कहाँ तना कह पइबो जतना भैया भौजी तुम्हरे खातिर करिन है। ई कब्बो सोचे कि काहे भौजी के तुम्हरे लड़के पड़के नाई भए हैं, हैं? बचपना से अम्मा नहीं रही, तुमका सबका पालिन पोसिन। भौजी तुमका जौन छटकौना का अपन बेटवा मानती रही हैं, यही के मारा जौन हवे लड़के पड़के नहीं पैदा करिन कि जौन है मोह ना बट जाए, हमार प्यार ना बट जाए देवर मा अपने लड़का मा। यही के मारा वो लड़के नहीं हो आई जौन है, जितना उ रहत हन तुम्हार सबके करिन, इतना उसे करिन, उतना केहू करबे नहीं करी, उतना तो शायद अम्मा ना कह पौती तुम्हरे सबके खातिर भैया। ई का कहत ह बहिनी? भौजी जौन हवे, हमरे सबके वजह से लड़के लड़के नहीं पैदा करिन कि हमका सबका अपन बेटवा मानत नहीं है। तब का भैया, वो जौन हमें भौजी का कहूँ, भौजी नहीं चाहत रही हमें, भौजी नहीं चाहत रही हमें कि जौन उनके लड़के पड़के हुए अपन जौन हमें तुम्हें सबका तकलीफ पहुँचे कौना चीज के। जाने हो आज घरी भैया भौजी नहीं नीक हमें, अपना सब ना खाइन है, लेकिन तुमका सबका कब भूखा उपासा नहीं समाइन हुई है, जानियो। कपड़ा लत्ता हर चीज के तुम्हार सबका ध्यान दियत रहे। लेकिन चलो कौनो बात नहीं भैया हो, आज के जमाना में कोई कर याद राखत है कौनो चीजिया, है नहीं तो यहाँ माई दादा केउ ना याद राखत हवे, वो तो भाई भौजाई हुए, उनके कैसे याद रहे तुम्हें सबका। आई गए दीदी भड़कावे हियाँ, तुमका और कुछ नहीं मिला रहा, आई गए हियाँ कान भरे। आए हम पंचे जात रहन ते निके निके निकल जाइत काल, तो आई गए हियाँ कान भरे खातिर, बहुत आई हो उनके बड़ाई बतुआए खातिर। चुप्पे रहियो, बताए दिए थे फालतू के बतकही न करे। तुम्हरे बतकही में आई के हम अपने भैया भौजी से दूर हुए जात रहेन है, ये सब कब्बो नाई होइ सकत है, ठीक है? हम कहूँ न जाबे, हम यहीं नौकरी करबे, समझ में आई बात तुम्हरे? मंथरा असाई आग लगाई दिही, चली दिही मुँह मोड़ी के, ए नाही तो। चल रे हरामजादी, चल, हमरे भैया भौजी से माफी मांगो, यहीं रहे के ठीक है। और टहल बूत जौन करे के रही, तौन करे के रही, तुमका समझ में आई बात कि नहीं? बताए दी थे, आज के बाद अलगे हुए का नाम लिया है, तो तुम्हारा मुँह फोड़ दिया भाई, यह जाने रहे हो। चल उठ, हाली से उठ, माफी मांग, चल के चल। भौजी, भैया के तबियतिया ठिकाना नहीं। कहाँ ठिकान बच्ची, दवाई वाई कोनो कामे नहीं करत है, का जाने का होई गवा हवे, न खाए पिए न कुछ, ऐसे परा है तब से। हाँ नहीं तो। हे भैया, भैया माफ कर दिया हमका सबका, बहुत बड़ी गलती कर दियन। मेहरारू के कहे मा आइ गयन भैया, बहुत बड़ी गलती करे जात रहन तुमसे सबसे दूर होइके, माफ कर दे भौजी। हाँ भैया, हमहू का माफ कर दिया। मझिलके भैया के देखेन तो हमरे मन में आइगे कि अलगे होई जाई। हमहू मेहरारू के कहे मा आइगे रहन, हमहू का माफ कर दियो भैया भौजी, माफ कर दियो। का होइगा? काहे माफी मांगत जात हो? कौन गलती तुम सब जने करे जौन माफी मांगत हो? अरे भैया, बहुत बड़ी गलती करे जात रहन तुमसे सबसे अलग होई के, बहुत बड़ी गलती करे जात रहन भैया, माफ कर दियो भैया, माफ कर दियो, दोबारा ये मेर ना होई, कबो तुमसे सबसे अलग ना हुआबे भौजी, माफ कर दियो। हे भैया, माफी ना मांगत जाओ, तू सब जने हमार औलाद आओ, हमार बेटवा आओ, तो काहे माफी मांगत जात हो? कब तो सबका जन हम देवा समझबे नहीं भयन है। हाँ नहीं तो, हाँ बेटवा हो, माफी नहीं मांगा जात है, समझे हो? होई गे गलती, जौन हुए के रहा तौन होई गे, कोनो तो है नहीं कि चला गयो है, जाने दूर होई गए हमसे सबसे, अलगेन होई जाते तोहरे सबके खुशी में तो हमारा सबका खुशी रहा, अलगे रहते अपन खुशी से रहते तो हमका कोनो दिक्कत नहीं रहा है। हम तुमका सबका माफ कर दिया भाई, लेकिन तुम दू जने हमसे एक वादा करो, जौन हम कहबे तौन करिहो, नहीं तो हम माफ न करबे तुमका दोनों जने कब्बो। हाँ, हाँ भैया बताओ, जौन तुम कहियो वही हम पंचे करबे, और कुछ न करबे भैया, जौन तुम कहियो तौने करबे। बताओ का करे के हमका सबका? आज के बाद से जतनी कमाई तुम्हार पंचन के रहे, वतनी तुम सब जने अपने अपने मेहरारू के दिया हो, न हमका दिया हो, न अपने भौजी का दिया हो। 1 रुपया उमहन से हमका दू जने का न दिया हो, जतनी कमाई रहे, उतनी तुम सब जने अपने मेहरारू का दिया हो। बोलो, ई मंजूर हुआ तो हम तुमका सबका माफ करबे, एक मार रहबे, नहीं हम ऐसे खटिया परे परे मर जाब, लेकिन तुमका सबका माफ ना करबे। ई का कहत है भैया? ई कौनो बात नहीं भैया, ये मेरा नहीं करा जाता है, ठीक है? ई हम बात ना मान पउबे, ठीक है? हम तुमका सबका माफ ना कर पउबे, ना हमार बात मानी हो तो हम तुमका पंचन का माफ ना करब, ना मोटकी माफ करे। अब जौन सब अपन अपन देख लिया जाओ, अलगे जाओ, रहो जाए के। हे बड़े जने, हमका माफ कर दियो, हमसे सबसे बहुत बड़ी गलती हो गई, लेकिन रुपया हम पंचे नहीं ले सकित है। हुका आपे के रखे पड़ी, चाहे बड़का जीजी रखे, हम पंचे हुका नहीं ले सकित। बड़े जने, हमका नहीं चाहिए 1 रुपया। अरे मझिली, इमहन कौन माफी मांगे वाली बात है बहिनी? हाँ, नाहीं तो रुपया चाहे तुम रखो, चाहे हम रखी, चाहे जे रखे, कौनो ई करू नाहीं हवे। हमारा बहिनी अब याद वाद नाहीं रहि जात है कौनो चीजिया। अब जिम्मेदारी तू दोनों जनी आपन आपन संभारत जाओ, हाँ, नाहीं तो जौन जी का जस मन कहे तस खर्चा बर्चा करा, हमका दू जने का मतलब है, जौन है फालतू चीजन से। आपन हम पंचे तना तो कहीं ले जाइत है कि आपन खर्चा बर्चा आपन ओकर लेई। अब बहिनी, हमका उससे कौनो दिक्कत नाहीं है, तू पंचे संभारे धरे लगी है, हमका और आराम होइ जाए। हे बड़कई जिज्जी, हमका माफ कइ दियो, हम ना दोबारा यह में करबे बड़कई जिज्जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बड़कई जिज्जी। आ घर का टहलियो बराबर करा करबे बड़कई जिज्जी, रुपया पैसा न दे पउबे हम, माफ कइ दियो बड़कई जिज्जी, उका तुमका सबका रखे क है। देख रे छोटकी मझली, देख, हियाँ कौनो हम पंचे रिसी के मारा नहीं कही, ठीक है बच्चा? उका तुम्हार सबका जिम्मेदारी, तुम्हार सबका हक है, आपन उका तू सब जने धरो, उठाओ, और आपन वो करो, ठीक है? उका हमका सबका नहीं चाही। बहुत नीक करिन भैया, जौन है का कहि दिहिन, आपन जिम्मेदारी से हटि गए। हाँ, नाहीं तो न पीठ पीछे सब जनी भुनन भुनन करती रही हमें। अब अच्छा होए, धरिहैं उठइहैं, खर्चा करिहैं, तब पता चली। ठीक है भैया, अब जो तुम पंचे एतना कहत है तब कौनो बात नहीं, लेकिन भैया हम पंचे खुशी से तुम्हरे सबके खातिर तो कुछ कहि सका करित है ना, जौन है। हाँ, जौन तुम्हार सबका खुशी से मन कहे तौन करा करे, ओकर कौनो नहीं है, लेकिन रुपया पैसा हम पंचे ना धरबे। चल अच्छा ठीक है, सब परेशान न हुआ, सब हंसी खुशी से रहो आपन, अब बस समझियो।